अरे बड़की जिज्जी बाटू हो, कहाँ बाटू? आवा, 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 बहिनी, आवा, बड़की जिज्जी, अंदर आवा। बैठी रही, ऐसे सोचत रहे कोई बात, आवा बहिनी, आवा बैठा। ए, गोड़ लागी बड़की जिज्जी। खुश रहा बहिनी, खुश रहा, खुश रहा। और ठीक बा? बैठा बहिनी, बैठा। और ललको, का हाल बाटे? ठीक ठाक बाने सब? हाँ बड़की जिज्जी, सब ठीक ठाक बाटे। तो ऐसे जात रहे त हम कहे कि बड़की जिज्जी से मिल लेई, देखी का करत उरत हैं। हाँ, बड़े दिन होई रहा जिज्जी मिले उले, तो तोसे कहे कि भेंट घाट कर लेई। हाँ बहिनी, हाँ, बहुत दिन होई रहा, हम ऐसा समय में ना पाई, तब कोदा बैठा रही थे। ऐसा जानते हो, होली ओली के महीना आवत बाटे, बड़ा काम काज बाटे कुल इधर से। सोचत रहे बहुत काम काज बाटे, कुल काम धाम रात करे के रह जात, कहीं बढ़ी रह जाए घर में। हाँ, बैठा बहिनी, बैठा। बहुत जिया कचाई बा दीदी एकदम से। हाँ, एकदम कचाई बाटे, का बताई जीजी, एकदम जान ला, एकदम मन करे चली जाई नहिरे कुछ दिन ताई। हाँ, कचाई बा एकदम जीरा, आड़ी पड़ोस सबसे एकदम कचाई बाटे। अरे का भा ललका, काहे केतना बाटे, इतना दिक्कत होत बाटे, बतावा कौन बात बाटे, हैं? कुछ कहेन का सुखी? नाही दीदी, सुखी त कुछ ना कहेन, लेकिन अब का बताई दीदी, जनतू ना आज के गाँव कैसे सब लोग बाटेन। हाँ, मन उनसे चुगलाई करे, मन उनसे चुगलाई करे, मन उनसे चुगलाई करत रहत हैं। अरे का भा, बताइबू कौन बात बाटे? जीजी बता जरूर देत, लेकिन बाद में पता लागी, पूछ पिछौल होए लागी, तो हम बड़ी दिक्कत में पड़ जाबे। हाँ, जनते बाटू सुखी कौने मिजाज के हैं, तुरंते लाठ उठा के लगी मारे। हाँ, नहीं, नहीं बतावा, ऐसे कौनो बात ना होई। का, केउ कुछ कहत रहा का? नाही जीजी, बस केउ कुछ ना कहत रहा तो है। हाँ, वह एक दिन फुलमतिया के माई मिली रही ने, कहा है मोटका जिज्जी के शायद भाव ना मिलत बाटे, मोटका जिज्जी शायद बड़ा भाई उनके दूसरे हिसाब से रहे लागिन। हाँ, भाव उनका ना मिलत अब। अच्छा ललका बहिनी बतावा, हम इतना दिन से यहाँ आवत जात हो हमरे किहाँ, हमरे कौनो कमी पाऊ है तू? हैं? उनका भतार काटो के हम, उनसे भाव ना मिलत बा हमार। का बताई उनके भतार काटो के, हाँ? देखा तो वही इतना दिन से हम बाटी यहीं, और सबकर लेनी देनी जवन रहस कुल करीत है। हम कौनो प्रकार के हमरे उतुआ अंदर कौनो छल कपट न पाइबू बहिनी, हाँ? लेकिन देखा ही है फुलमतिया के माई के, हमें ऐसे कह देस है, हमार भाव ना मिलत बाटे। जवन आवत हिन तवन मांगत हिन देइत है, हैं? अइहे कहीं जिज्जी हमरे है ना बा दादा, जिज्जी हऊ ना बाटे दादा, तबो देइत है, ओकर बाद आज खाते हमरे छल कपट बा अंदर। ऐसन कौनो ना बाटे ललका बहिनी। और देख ला, अब बता देते होली के आवत बाटे और इतनी बिहान आवा और पापड़ उपड़ बने और इतनी हम आलू उलू उसने रहा, पाउर इतनी हमार पापड़ उपड़ बनवा दो। हाँ, रिची फुलमतिया के माई के मिला लिया आओ, ऐसन कौनो बात ना बाटे, ओका हम कुछ ना कबो कहे हुए बाटी। लिया आओ, रिची हमार पपड़वा बनवा दे, और होली दिने जे ढेर बनाई तो तोहरो सब ले जा जाए, और सब रिची बनवा देवे सब। हाँ, सब खाई भाई, होली आवत बाटे, पापड़ बनाई जा रिची, और कुछ सामान बाटे रिची, बुनिया सुनिया बनाई जा, रख जा, तब होली दिना सब भाई 4-10 जनी यहीं दुआर मात खाइए यहीं ने, तभी से तैयारी वैयारी करी जाए। हाँ। हाँ दीदी, सही कहत हो, आए रिची हमरो बनवा ढंग ना बाटे, रिची बता देबू तो कौनो हमहू बना लेबे चल घर। हाँ। अरे ललको परेशान जिन हुआ, हम तो बनाइबे करबे, हम ये बनाई तो कौनो दिक्कत ना होई, तोहरे सब आव जाओ, तोहरे सब आप बिहान आउ बनवा दो, हम आलू, एक पसेरी आलू बिहान उसिन देबे, हाँ। अब आउ बनवा देबू तो बनी गई, सुखाई जाई तो 10 दिन पहले सुखाई तो ले चल बनवा, फिर होली दिन छान छान खाई जाई सब जनी, हाँ, सबका भाई 2-4-10 जनी दुआरे आवत हन होली में, हाँ, तो गुलाब जामुन उमुन बनाई जाई, तो पापड़ वापड़ जितना मतलब जौन पहले वाला सामान है कुल बना लिया जाए, अब फिर वही दिन सिर्फ छान ही के रह जाइए, हाँ। हाँ जीजी, जनते बाटू कि तर त्योहार का दिन रहत है, वही दिन सब आवत हन, तो रंग लगावे आवत हन, तो गोड़ ओड़ छुए आवत हन, तो इससे अच्छा बाटे तो पहले से कुल आपन इंतजाम करे रहा, एक दिन पहले से अपन एडवांस छान के दे दे। हाँ जीजी, ठीक बाटे, हम आइब बनवाइब, और हमहू रिची बताए दो कैसे कैसे का बनत, हमहू चल बनाइब अपन। हाँ। ला बहिनी रिची, उहे पपड़वा धरे रहे बने उन्हें कहीं से, तो रिची बाटे, और ला चाय और पापड़ ला है, तो ला रिची नाश्ता कर ला, फिर जाओ अब घर जाते बाटू। हाँ, पी ला रिची। हाँ। हाँ जीजी, पपड़वा बहुत निक बाटे। कैसे बनवा तू जीजी? बहुत अच्छा बने बाटू जीजी। चला, चला ललका ना, बिहान जब अइबू तो हम बताई। हाँ, अरे सोचे है कि एक पसेरी जब आलू जब उसने रहा तो ही बनी कुल पपड़वे सोचे थे बनाए दे। हाँ, अरे फुलमतिया के माई हिन उनके किहे दे, तोहरे किहे दे, बस सुखी भैया बाटे सब बाटे आवत हिन तो रोज बैठत नहीं तो सब खात पिए जात जात हिन। हाँ, तो बना रही साल जोहरा अपन खात जइहें सब जनी। ठीक बा जीजी, चला चली हो, और फिर कल आई जाई तब बनाए ना जाई पापड़ उपड़। हाँ, ठीक बा, ठीक बा ललका बहिनी, चला चली हो, हाँ, चला। और हमहू चले छी काम काज करे बाटे, कुछ कहे ले बैठे बैठे दिन भर। अब आज इहे पर्वतीय बाबू तो मरिए एकदम तहलका मचा दी, हम बैठे देख ली है। हाँ, चला। हे भैया, हे, रुका, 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 कहाँ जात है? सुने जा, हमार वीडियो को लाइक कर दा और चैनल को सब्सक्राइब कर दा। हाँ, और जितना जनी हो, जितना रिश्तेदार और हो, सबके लगे शेयर कर दा। मजेदार वीडियो, कॉमेडी वीडियो देखे खातिर और हमारे चैनल पे बना रह जा। हाँ, अब होली आवत बा और रंगारंग प्रोग्राम एकदम आपके मिली, कौनो दिक्कत ना बाटे, आप लोगन एकदम देखत जा जम के। हाँ, पनवारी काका और सुखी और ललका और मोटका सबकर एकदम नंबर 1 के प्रोग्राम रंगारंग मिली। नमस्ते।